आज तो हम मानि नाई सकित। अब फौज चलि के हौ निरहू भइया क हम ओरहन आज देबै। काहे से हम्मै एतना गरियाइन है, एतना गरियाइन है। मने बताओ, मने कांड ये करें और गारी हम सुनी। आज भौजी का सारा बात हम इनका बताए के रहबै। आज मानि नाई सकी, चाहे जौन मन जौन होइ जाए, चाहे हम फांसी चढ़वाए दीहैं, लेकिन आज इन्हें हम बिना डांट खवाए और पिटवाए आज रहि नाई सकित। बहुत अति कइ दिहे बाटें। मने बताओ, घूम घूम जाए पुरबहा किहाँ ये बैठत हैं और उल्टा सीधा हम्मै कहत बाटें। आज इन्हें हम छोड़ि नाई सकित। का हो सुखे काका, काहे माहुर रस खाए बैठा हो? का करे जात हो? आज बड़ा गुस्सा में लागत बाटे, कोनो बात वात होई गा है का? हम कुछ समझ नाई पाइत बाटी, का होई गए बाय? आज बड़ा गुस्सान हो तू, कोनो बात है का? कलुआ, तै बीचे में बोल ना। आज हम निरहू भइया के छोड़ नाई सकित, चाहे जौन मन जौन हुए। आज भौजी से ओरहन लइके हम जाइत बाटी। मने बताओ, पुरबहा किहाँ हम बैठा रहेन, वकरिया कत्ती ये हम्मै गरियाइन मारिन कुल कुल करम करत बाटें और रोज हम्मै धमकी दियत हैं कि हम तुहें पीट के बहाई देब, अइसन कइ देब, वइसन कइ देब। मने बताओ, पुरबहा के बिया छोड़े के रहा, यही के नाते हम गए रहेन, बोलाए रही हम्मै अपने घरे कि हमार खेतवा तवा बनाए के बियवा उवा छोड़ दियो। अब यनके देख लिहिन ये, अब ये तब से पानी पी पी गरियावत हैं और धमकी दियत हैं कि तू मिल जाबो कहूँ तो मार देब तुहें। आज हम चलित है भौजी से कहि दीत बाटी और चलित है पुलिस में रिपोर्टो कइ दियब कि अगर हम्मै कुछ जतो भय तो वकर जिम्मेदार निरहू भइया रहिहैं। अच्छा, अच्छा, तो मामला यहाँ से बाय, हम तो समझी नाई पाएन। तो बड़की अम्मा तो गई खेते, बिया उआ छोड़ावत रही, अब्बे आवत होइहैं तब चलो कहा जाए। हमहू के धमकी दियत रहीन वै। हम फुलगेनवा से दुइ तीन दाईं मिले गएन तो हम्मै कहें कि मिले ना जाओ सरऊ, मिले ना जाओ, नाई तो फिर तोहार हम इज्जत पानी बनाए देबै। तो हम कहेन बड़के बप्पा, जौन मेर के छिनरा तू हो, तो वही मेर के तो हमहू होबै। भाई तू छिनरा हो, तो असरवा कहूँ जाई थोड़ो ना। और हमहू के सुखे काका धमकी दियत रहीन। कलुआ, कहूँ देखे है निरहू भइया के? नाई घरा होइहैं तब अबहिन आई जाब, नाई तो जनते है तनिके घरी में भड़क जात हैं, बिगड़ जाने ऊपर। सुखे काका, वह घरा बाटे नाई, पुरबहा काकी के गा हैं खेत बनावे, और बड़की अम्मा आज सबेरे से उन्हें हेरते बाटी, गुस्सान ही, अब आपन खेत नाई बनाए पावत हैं, गा हैं दूसरे खेत बनावे, और अब्बे आई जइहैं तो उनके वैसे धुनाई होइ जाई आज। और तुहू सोने तो उनके कुटाई पक्का लिखा है। का हो सुखे भइया, कहाँ जात बाटे? ई खेतवा कोरिया कहाँ जात है? भौजी पाए लागी, तोहरे ही लगे जात रहेन भौजी। निरहू भइया बहुत परेशान कइ दिहे बाटें, जब देखो तब मने हम्मै मारे धमकावत हैं, यह करत हैं। पुरबहा किहाँ कल्हिया हम चला गए रहेन, पुरबहा गोहराए लिए रहेन कि बिया छोड़े के बाय, और वह कत्ती चला गए रहेन, और वही कत्ती हम्मै रोज धमकावत हैं। बाटे, हमहू के धमकावत हैं। मने इहे कुल चाही। अब मने बताओ, कुल कुल काम ये करत बाटे, नाव बदनाम हमार करत बाटे। पुरबहा किहाँ चला गएन, उनके प्राइवेट प्रॉपर्टी हुए का? और चला गएन, सभे उनके यहाँ जात है भाई, काम धाम सुने कत्ती, हमरो काम करे आवे कत्ती पुरबहा आई जाती ही, तो हमहू चला गएन। अब ओकरे कत्ती ये रिपोर्ट लिखाई देब कि अगर हम्मै जतो कुछ भय, तो वनही जिम्मेदार रहिहैं निरहू भइया। यही नाते हम सोचेन कि पहिले चली भौजी के बताए आई, तब जाई रिपोर्टवा करे, नाहीं तो पहिले जाब तो भौजियो तनी रिसिया उसियाई जाए। ई बात है दहिजरू पूत, वन्हे खटिया निकरे, उनका भगवती माई वन्हे हंगा के लइके जाए, तबै तो हम सबेरवा से उन्हें हेरित है, पाइत नाई है। और वो कहाँ बाटें? वह नानी के गा हैं खेत बनावे, अब्बे आवे तब उन्हें हम बताइत है। आज उन्हें छोड़ नाई सके, चाहे जौन मन जौन होइ जाए। आज दहिजरू पूत या तो वह रहिहैं या तो हम रहबै। हाँ, बहुत मारे हैं, नाकी में दम कइ दिया बाटे उन्हें हैजा कटऊ के। आज आवे घुनहऊ के तब बताइत है हम। आज तो भइया बड़के बप्पा खुनाई होइ जाई अच्छे से। और यही बहाने एक ठो गाना हमरे याद आवत बा, कहो तो भइया आप लोग के सुनाई देई, लेकिन आप लोग से एक ठो रिक्वेस्ट बा, आप लोग चैनलवा सब्सक्राइब नाई करत हो और लाइक कमेंट नाई करत हो। बस्ती कार्टून 706 के ज्यादा से ज्यादा फॉलो करो भइया। हाँ, बहुत बढ़िया बढ़िया वीडियो आप लोग के मिली और गाना आप सुन लियो, बहुत बढ़िया गाना है। कि जवन बात बा सँवरको में उ गोर का करी, जवन बात बा सँवरको में उ गोर का करी, जवन कई दिही अन्हार उ अजोर का करी, जवन कई दिही अन्हार उ अजोर का करी। जवन बात बा सँवरको में उ गोर का करी, जवन बात बा सँवरको में उ गोर का करी, अन्हार उ अजोर का करी, जवन कई दिही अन्हार उ अजोर का करी। सुखे भैया, तू जाओ घरे, और जतौ कुछ तुहें वो कहि दिहिन तो वन्हे तो आज हम बनाई देबो, आवे तो पहिले घरा। तू जाओ घरे, और कलुआ तहूँ जा घरे, आज वनके हाथ गोड़ हम तूरी धई दिया भाई। दहिजरू पूत घुनहउ का बहुत बलबलान बाटे वह, वह रोज वही माई चक्कर में घूम घूम जात बाटे ना। आज वनके हम माई का कुल कसर निकाल ले, वनहू का दहिजरू पूत का, वनहू भतार काटो का, आज उनके दोनों जन का हम छोड़ब नाई। तै जा घरे, आज वन्हे हम छोड़ नाई सके, चाहे जौन मन जौन होइ जाए। तो भैया, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो। और बस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब जरूर करो। भैया, बाबू, बहिनी, जितना लोग देखत हो, कमेंट करो, फॉलो करो। और ऐसे मजेदार वीडियो देखे खातिर बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब करो। हंस खुश रहो, मस्त रहो। बस्ती कार्टून 706 देखते रहो। धन्यवाद।